पंखा कूलर से ना गरमी जा। का बताई यार, रक्षाबंधन में बहुत खर्चा आइ गया है यार, एकदम दिमाग परेशान है यार, आत्मा सब एकदम। बैठी, आप कुछ काम धाम कइ लिया, कोनो काम नहीं का तुमका? का करे? का करबो, कुछ काम कइ लिया, का करबो? क्या आवा है? का लाई दे फिर हम बतावती है। का बनाई? भूख लागे थे। भूख लागे, दिन धरा है, बनाते नहीं। अब बटरिया में तेल मसाला लगा को खाई? तेल मसाला लगा, खिचड़ी डाल देना होता। दाल नहीं ना, उ आटा बाट चाउर आवा। का का लावे के बतावा, फिर लिख के दे दिया, जाए बजरिया ले आओ, बिहार रक्षाबंधन है। लिखा जल्दी। हाँ, बतावा का का लिखी? वो दाल लिखा। कपिया की लाए, हम लाए ना? जा पहले और कापी लेके आवा। तू का लावे का तू? यह बात है। ले। हाँ, लाओ, बताओ। लिखा दाल। हाँ, दाल है ये, और बताओ, दाल कौन वाली चाहिए? उ अरहरी के। अरहरी के? हाँ। लाओ, ये अरहरी दाल। और मसाला ले हल्दी। हल्दी है ये, बताओ। मसाला, गरम मसाला और मिर्चा। गरम मसाला हो गया। मसाला और ले आवा टमाटर। टमाटर? हाँ। टमाटर तो लिख ले, लेकिन टमाटर तेरे बापू खाए हैं, इतना महंगा 250 रुपये किलो टमाटर है। खात भैया हमार बाप। तेरे बाप नहीं सब खाए, इतना महंगा टमाटर है। पहले खात रहे हैं। पहले खात रहे ना, अब तो महंगा है। अब बैठी में रह जा, कोनो काम के लिए मिठाई सिठाई बना ले, बिहार रक्षाबंधन है, दीदी रही है। दूधवा कहाँ बाटे? दूध गैया लागत है। गैया में लगे नहीं, चलो लगवावा। चला लगवाओ तो, चला। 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 हाँ, हाँ। लोटवा लाया हो, लाओ, हाँ, गैया ले आई, की है परेशान गए, रिश्तेदारों परेशान गए आते हैं यार। हाँ, बताओ भाई। हाँ। हाँ, चीन्हे देवता यार तू। हाँ, जयप्रकाश बोलता, बोलबा। आवा भा, लेकिन आज का करे हुआ? बिहान आया, तिवहरवा बिहान आया, राखी। आवा, कुछ व्यवस्था उवस्था ले आवा, पैसा वैसा खतम है, काम धाम लागत ना, ना, दिहाड़ी करे वाले आदमी हम। दहेजो तो ले रहा, कहा बाप ले रहा ना। हाँ, जितना दे, तो खावे की जिम्मेदारी थोड़ी ले ही। हाँ, तो आवत है, तो ऐसे ले आया, दो ठी पैंसठाई ले आया और 1 किलो मुर्गा ले आया। हाँ, मेहरारू हमें सामान लिखवाए रही यार, था भाई। हाँ, ले भैया, ऐसे रिकॉर्डिंग के लिए जा लिख लिया, अरहर दाल ले आया, हल्दी ले आया, गरम मसाला और टमाटर वमाटर ऐसे भैया ले आया। का भा, का भा? सामानवा भा बहुत बड़ा खर्रा दे है। बादान कौने खंडर है, खुंडर है, वहाँ नाली रास्ता है इंसान के। यार संगम यार, बड़ी परेशानी यहाँ यार। हाँ यार। अरे रिश्ता कहाँ? कहाँ जाता है रिश्तेदार? अरे यार, घर आएगा, चश्मा उश्मा लगा ली कि तुका। अच्छा, लेकिन यार दूध नहीं आ गया। हाँ, तो फिर एक दिन के भाड़ा नहीं दे के आवत ही का? मुर्गा लावत ही 1 किलो बांध के। मुर्गा? आऊ का? लेकिन बड़ा हच लोटा आदमी। का भाव? अरे, आवत है भाई, मुर्गा उर्गा तो नियम मिले कि नहीं, क्या होता? यार। कंजूस है यार, कुछ खवा नहीं पाते हो, कैसे पता नहीं कैसे सारा है वो। कंजूस है? आऊ का? अरे अब रोका ना, जल्दी जाए, सारे कम से कम एक बिस्कुट तो खवाए पार्ले। अच्छा, ठीक है, और? तगड़ी है यार, हाँ, निकाल लिया। अरे, रहा दिया यार। बड़ा यार कंजूस है यार, देखा, ना तो यार कपड़ा लत्ता ढंग से पहने यहाँ, ना कुछ पहने। सार बड़ा कंजूस है, काने का मुर्गवा लेके चला आवा ना। हाँ यार। बड़ा कंजूस है सार। बहुत सार कंजूस है। देखा, मेहरारू के कितना अच्छा सजाया था, लेकिन और का, अपना देखा, भूत बना है पूरा एकदम। सार भूत बना है। बहुत सार कंजूस है। ई, ये, बहनी सजाई नहीं धरे ये। का जानी, भय का हुए, शादी न भय। हाँ यार, बहुत रद्दी है सार। देखा सार गोहरावत है, चला, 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 चला। ए, चाहता चुट्टी में है। हाँ। उतर जा, माई हस बैठी तो हाँ, उतरती नहीं। जा, मेरे भाई। सारे कपड़ा वपड़ा फेंक, कपड़ा वपड़ा हटा नहीं सकते का? पैदल नहीं आ सकता है, गाड़ी वाड़ी जुआत ना है, साइकिल से सारे आवा तो खड़ी करे को दे, हाँ। हैं? को दे, हाँ। अब ज्यादा बोलबो तो मारे लागा, जान ले, हाँ। ये भला का लौंडा दादागिरी दिखाई है। सारे नहीं आवा अपने घरे दादागिरी दिखाई। भैया पानी मंगावा तो ई कपड़ा अटकावत है। ये कपड़ा कौन सिला था रे? का करी भाई, गरीब आदमी, खर्चा वर्चा नहीं है तो टेलर के काम कर ली थे। अरे जाए के झाड़ू लगावा तो 500 रुपया नरेगा मिले, और फरुआ चलावा तो ओके ज्यादा मिला था। ओसे बढ़िया लूट लेबे। लूट लेबा, बैठे बैठे रक्सा तूरत हा, काम नहीं करते चार पैसा के। मेहरारू ना रहा, सारे खाए बिना मर जा। तू ठहर गया रिश्तेदार, ना मैं तुका ऐसे कही एक के दाम उड़ा दी दो। अरे सरवा, हमसे गद्दारी करबे? एकई महीने के लेके चला जाब सारे, दुइनो के राख लेबे। का कह लेबा? कुछ कह लेबा? ज्यादा बोलबा ना, कैसे पिए तो बनियो। मार, मैं भड़ाका उड़वा, तुरंते उड़वा, देर ना लागे। देखाई है बंदूक। नहीं लोग चार पैसा के जा लेके आओ पानी। बैठ जा, जैसे अब कहा था, बैठ जा। पानी सानी पी जाए अपने घर, सारे राखी बंधवावे ला इधर सारे। हाँ, ए, चल आओ। बच्ची पानी ले आओ तो। बैठ, पानी पी, खसक लिया यहाँ से। खसक ली सारे। ई पानी में का लावा है? ई बतासा खावे पानी में हो? तोरे के बिस्कुट नहीं जुहान? मैं ये बिस्कुट ना भैया। पहले जा सारे बिस्कुट लेके आओ, बगैर बिस्कुट सारे तोरे के पानी न पिए लायक। ई बतासा कोनो खावे चीज आटे? सारे बूढ़ बुजुर्ग चलता है, दादा परदादा ओहिमा चला गए बतासा में, तो हमको बतासा खोबा? तो हाँ, दादा परदादा वो है, गुड़ खाए जिंदगी भर। कौन सबूत है गुड़ खाए? बतासा खवाई है। गुड़ नहीं खाए तो का उ खाए हैं? चला ठीक है, पी ले सारे, हमारे खेमत तो सारे कुछ ना पियो सारे। पानी देखा, पानी सारे कितना गंदा पानी है, मुँह फेंक दे पानी तो दे।